लाइव वीडियो में जुड़त हन, सबकर बहुत बहुत स्वागत बा। आज काफ़ी दिन के बाद आज हमार सबकर कॉमेडी वीडियो शुरू भयल है। और यहाँ देखा, आज ई जो लोकेशन हो, बहुत ही अच्छा लोकेशन हो, बहुत ही बढ़िया लोकेशन हो। और देखा, बिना नहाइले लइका आ चुकल हन। और पीछे देखा, ई सब पूरा माइक, मोबाइल, कैमरा सब सेटअप कइके तैयार हो चुकल हन। अब बस कॉमेडी वीडियो शूट करे के तैयारी चल रहल है। तो का हो भैया, तैयार है? चला तब। एकदम तैयारी जम के भैया, बस खाली थोड़ा सा तू किनारे हो जा। ला। थोड़ा सा गुड्डू भी आवा। अब तू बतावत रहा। वहीं जाइए गुड्डू भैया। तो लेता पहले सिनिया कि यही ठन के पहले सिनिया लेबा तू? नीचे करा, नीचे करा। हटो। हटे, हट, हट। माइक ले लो तू ना। तब? बाकी तू मत बोलू तब। तब एक सेकंड रुक जा। भैया सबके राधे राधे, हर हर महादेव। तो भैया आप लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि आप लोग ऐसे ही लाइव में जुड़ल रहा, अपन प्यार दुलार आशीर्वाद देत रहा और हम लोग का कॉमेडी वीडियो करत ही, आप लोग मजा लेत जा। सबके राधे राधे। अभी तक एक भाई जुड़ल हन। सारे। हाँ, तो चप्पल पहन के का घर वाला कैमरा चली तो तू मत बोली, या तो एक माइक बंदा कइ देता ना। एक माइक बंद कर दे। तब चला, चला, ठीक है, तब कवर करे के ऊपर हो। हम ना दिक्कत, हम ना इनके लगे बोलब ना। चला। चली यार, अपन वो ले ले उनसे मोबाइलिया। अरे भौजी। का हो? अरे कहाँ गइन भैया? अबे अइबे ना कइलन तो गइलन कहाँ? का कहत हऊ? बैठा। अबे अइबे ना कइलन। अरे बप्पा, हमने तो रतिया के चली आए। कब रतिया के चली जा तू? अरे हमने 9 बजे खाना खाई ली, भाग गए घरे दुआरे मेहर लड़का के बीचे में कि वहाँ हमने का कर रुकल जाए। तो हमरे घर में वो फुकौना का करत हवन? अब हमके, अरे ऑर्केस्ट्रा लगल रहल ह। तबे हमसे तो पूरा गांव उलट के चली आलू, अकेला मरद कहन बरतिया में। हाँ देखा, 11 बज गया, अबहीं तक सलाहु आल ना हन। ऐसे नदी गड़ा से हमार जिंदगी नाश होइ गया, अगर हम बारात करब फुकौन नहीं त। अच्छा, हमहू कहत ला काहे बदे ना आया होत। ओसे 50 बेरी कहली चला, चला। कथो नहीं यार, नहीं यार। कहले रहे दा, हम वही ना चलब, हम वही ना चलब। हाँ, ऐसे ऐसे बकावत रहे ना, फिर पता चल के ऑर्केस्ट्रा हमके अच्छा। हाँ, तो जहाँ भी ढीनी देखल, वहाँ छुछुआए लगन, भड़क नहीं मेड़राए लगन है ना। अरे, कुल सजत बजत रहे नहीं, वही टाइम टाटी लगा के खड़ा रहना, देख रही है। झाँकत रहना, इधर पर्दा हटावत रहना, इसे हटावत रहना। नदी गड़ा छुछुआहट है, छिनरा एक नंबर का, जहाँ भी ढीनी देखी, वहाँ लगी झाँक झुक मचावे। हाँ, तो तू कुछ बोलबा ना कर, तू उनके तो फिर अपने मन का न रही है, हम अपने मन का काहे न रह ले। हमें मेहरारू हमके समझ ला कि समझावाला, बुझावाला, माराला, तब हम कायदे से देख ले, हाँ। जैसे मसलवा सब सिलबट्टवा में कूचाला ना, वैसा जो ना फुकौनो कूचब हम नदी गाड़ू, तू देख ले, हाँ। मरद तबे हम कहे कि इतना समय के अबे तक फुकौना आयल काहे नहीं, हैं? रात भर लवंडिया नचैले होई, आ दिन भर चियरले होई मुँह। एमन कुल तोहार गलती हो। हाँ, ई बात तोहार से हमारा गलतिये है। नहीं जब मन दे चार लाख से सवेरे ना, तो उनकर बाई सानत होइ जात। आ तोहन कहत करा ना, जाए तो कुल जात हम गुडुआ ना, हम सजमा चली आइब, 8 बजे चली आइब, तू आप फुका ले से नहीं तो 8 बजे चली ले तू। हाँ? अच्छा ठीक है भौजी, तब हम चली तब। जा, जा, आज तो हमारे एकदम दिमाग का खराब। अगर ना जाना तो ना मसक दे भाई के हम। हाँ, तो उनके समझावा बुझावा, समझलू कि नहीं? नहीं तो ऐसा ही रही है, मन का बढ़ल रही है, कौनो को लेके फरार हो जाएंगे, राजा तो तू हमारे घरवा में कहाँ जात है? अरे हम इधर चल जाऊंगा। वहाँ से निकल जावा। जा यार, तू आ जाता है ये बात पे। भगवान करता ना, तू हम लातन मुक्का न चाहिए देत ना, तो तू कहता का? हाँ? नादी है, जब तू जहाँ चलो, आड़स जाला ना, खाली बिटिहनी देख ले कोढ़िया, खाली बिटिहनी देख ले ना, ऑर्केस्ट्रा नचावे गलन फुकाउने ते, नोट लुटावे गल हुई है। यही बदे 5000 रुपया ले घरे से गलन मारे बदे। अब आज तू घरे, तोहरा ऑर्केस्ट्रा तोर गाड़ी में ना, तू कहला का हमसे? नीचा ऊ नहीं त। आ जा, तू खाली मिल जा पुलिस, देखा तोहरा आज हम का भद्रा बनाईला। बैग ले ली जा रही है। द, किधर से आवत है? यहीं से डका देता दोनों जने के। नहीं, रोडवा पे हो जाता। नहीं, उधर से ठीक रही। ओए रोडवा में, रोडवा पे कर तो हम लाइट चलाई। भौजी डेरात है इनके कत्तो हमार बूढ़ा ना देख ले। नहीं, ऐसन कुछ ना है। माई ना बोली।